ललकी दखिनहिया, केहू जाने ना पावे कि हमरे लोग डिहवा पर की बगिया में गए रहन रे फरियन तूरे। काहे से जानत है तन्हन, अबहीं ई पेड़ केउ नाहीं जाने पाए, नाहीं तो लूढ़ लिए होती, इतना ना फरा रहत। नाहीं जिज्जी, केहू के नाहीं बतइबे, एक थरिया खाई लियो, पची जा बात ना पचाए। बाकिर तो जिज्जी जतना देखे में सुन्नर सुन्नर फरा है, उतना खाए मीठ नाहीं है, चीखन है हम जब तूरत रहियो। फुरई रे, तब तो मेहनत डाँड़ होई गई रे। हाँ जिज्जी, तो एका जाने ले मेहनत डाँड़ होई गा, खाए के देखन तब खाली तनिक तनिक गुदवा कुल बियवे रहा। हे जिज्जी, कठजामुनिया हुआ है। अबहिनी देखे में तो फरियन लागत रहा बड़ बड़का, अब कठजामुन निकर गए तो का करा जाए? और जब ई ललकी चीखे चाखे रही तो का बतावक चाही, मेहनत कराइस। हे जिज्जी, आओ चली आज बेच लावा जाए। अब इतना मेहनत कई कई तूरा गा है तो बेची लियो जिज्जी, कुछ पैसवे मिली जाई। अरे कुछ का रे, बड़ा महंगा है, 45 रुपया पौआ। यह सैतिया है, उन्हन बिचवा 80 रुपया पाव रहा। ओ, तो जिज्जी शहर मा तो महंग रहबे करी, गाँव मा कवन कदर है, जहाँ देखो तहाँ फरी फरी लटका है। चलो जिज्जी, देर ना करो, चलो बेच बाच लिया जाए, चार पैसा मिलिन जाई, नीक रही, बेलौजिन धधे चला जाई बाजार, या जिलेबी चाट फुलका खा के आवा जाई। हे हाँ रे, परो बजरियो हुए। हे चलो जिज्जी, तब तो मजा आई जाई, बेचक बाद जौन पैसा मिली बाजार में खावा जाई कुल चीज। अरे केहू कहे जिज्जी, केहू कहे मोटकाइन, बन जा पिया मुखिया, कहाइबू मुखियाइन। अरे केहू कहे ललका, केहू कहे जुल्फाइन, बन जा पिया मास्टर, कहाइबू मास्टराइन। जिज्जी गाई तो ये जवाबो दई दी गा के अपनो। हाँ, सही कहे दखिनहिया। अच्छा, चला लपक हाली। हे जिज्जी, केहू ना आवा यहाँ तक हो, खूब जोरे जोरे चिल्लाओ तो जिज्जी। देखात ही हउवे दो तीन मेहरारू, लागत है ओरिया आवत ही जिज्जी। लइया, लइया, माल है प्योर, चाहे भौजी खाए, चाहे देवर। अरे कोयली का लइका आवा गा, वैसे कुल बिका जाई आज रे। हाँ जिज्जी, तो यही मारा कह रहन लइलो कोयली का। हे जिज्जी, वह बेटहनो आवत है कई मिला। हे जिज्जी, अरे लागत है बिकाई जाई, बढ़त ही ओरिया आवत है सब है। हाँ, नाई बिकाई तो ऐसा रहिए ताकत रही जावा जाई। बिकाई जा दादा नीक है। हे, ई तो कुल गलियम घूम परे जिज्जी। लागत है अधारी मधारी आहे रे। हाँ जिज्जी सही। अरे लइया ताजा ताजा करिया करिया रसीले रसीले जामुन। हे, हे लवंडे हे। अरे बुढ़वा खाई तो जवान होई जाए, जवान के खाई तो बूढ़ा होई जाए। ई तो नाई कहत रहा ना बड़की माई। हाँ तब और का कहबू कि जवन के खाई बूढ़ हो जाए तो जवन के भलाई है, हाँ? अरे जिज्जी, कोयली तनिक होश चेत से रे। हाँ, हाँ, मझिलकी काकी होश चेत से। ले लो, ले लो भैया, हे, हे, ले लो फरियान, बढ़िया रसीले रसीले। अरे खाबो तो दतवा पूरा गोरहर होई जाई। सबके जामुन खाए दांत करिया हुआ था, हमरे लोग का जामुन खाए दतवा गोरहर होई जाई। ए बाऊ जिज्जी, लागत आज कोयली बिलवाई दी। देखा तू का का कहत ही, ऐसे पहले टिरिपवा में बेची से तो कहत ही बुढ़वे खइहे तो जवान होई जइहे, जवन के खइहे तो बूढ़ा होई जइहे। और ओकरे बाद माई अब की कहत बा कि सबके जमुनी से दांत करिया होत, हमरे जमुनी खाए दांत गोरहर होई जाई। आएब गिनावती बा कि जने आएब होसाई जा सब, बसैबे ना करे यहाँ तक। हाँ तब और का, फरियन खाए जामुन खाए दांत करिया होई जात है, नीला नीला, तो ये और होसवावे जाती है कि आदमी कह दे कि दादा होई खाए करिया हो जात है, दतवा के जाई आने। अरे चला हम बड़ाई करी थे कि सबका जामुन खाए दांत करिया हो जात है, नीला हो जात है, हमारा जामुन खाए दांत गोरहर हो जाई। आ दादा जवन गुण लगावती हैं लगावे दियो, बिकाए तो कैसो। हे ललकी दखिनहिया, ओका खुल के बेचे दे रिया, जवन कहे तवन कहे दे, ओका एकदम फिर्री कई दे। देख अभी पेड़वा में कितना फरा रहा, आज अगर बिकाई गए तो फिर बिहान चला जाई तूरे रिया, अभी केहू पेड़वा जनतो नाई है। हे हाँ जिज्जी, अच्छा बेचे दे दादा। बेच कोयली बेच, लगाओ गुण। हाँ तो चुपाई मार मार रोडे पर मुँह करो, हमें बेचे दे गुण लगा। ले लो, ले लो, हे लड़के, हे बुढ़वे, हे लौंडवे, हे मेहररुए। अरे ले लो, ले लो, बढ़िया बढ़िया जामुन है, मोट मोट करिया करिया। अरे गुदवे गुदा भरा है, बिया तनिको नाई है। हे जिज्जी, बहु ऐसन कहिए तो मनई खा देखे लागी, और बियवे भरा है हमा। अरे दादा, वका फिर्री होई के बेचे देबू कि नाई तोहरे लोग? कम से कम यहाँ तक मनइया हमें तो अब एक बार फुसलाई लियो जितना फुसलाए पायो। वही दादा, देखो कैसन बिकात है, का होत है। अरे यहाँ तक पहले परकावे दो मनइया का, तब बाद में निपटियो। जब एक दुई मिला परकी है तो और मेहरारू आई है छेकी है, तब बिकाई वही उड़ो मामा। सही कहा थी कोयली, यह सोची सब की मालूम जमुनिया नीक है, तब भिड़िया भा है ठेलवा। ललका जिज्जी तू रोटे कोर मुँह करो। लइ लो, लइ लो भैया, सबके जामुन फरियन खाए, जीभ मोट होइ जात है, पानी नाई पी मिलत, रोटी नाई खाए मिलत, हमारे जामुन खाबो तो जीभिया और पातर होइ जाई। हे जिज्जी, ऐसन ऐसन पॉइंट कह दो ना पकड़ा में मनइयन का। अब हद तरिया के तन्हन दोनों तो आज कचवाई दिए बाटू, मने किया आवत है यहाँ तक जे पॉइंट पकड़ाई है। आ जीजी, कहूँ ललका जीजी कौनो बेजाह नाय कहत ही, कहत ही कि सबके जामुन फरियन खाए, जिभिया मोटा होइ जात है, रोटी नाय खाए मिलत है, हमार जामुन खाए जिभिया पातर होइ जाए। बा मनई होसाए जाए कि सही बात है, जमुनिया खाए जिभिया मोट मोट कान के लागे लागत है दरबर दरबर। होसवावत तो है यही पॉइंटिया। अरे चलो, तब मने ई बताओ कि बड़ाई नाय करब तो बिकाई कैसे? आए बहुत है यहू मा, एका खाए वाए जिभिया मोट का होई नाय जात कान कौन मेर, तो जान लो कि हमार वाला खाए नाय होई। इहे मनइयन से कहा चाहित है चिल्ला चिल्ला और का कि जोने हता काम आए। या ललकी दखिनहिया, तोन्हन का बतिया कहबो कोनो गलत नाय है। सही कहत है तोन्हरे, जे आई खरीदे दादा ते होसाई जाए कि दादा एका खाए लो तो जिभिया मोट होई जाए, जैसे और कुल जमुनिया फरेनिया खा तो जिभिया मोट होई जात है। जे लेहू चाहिए मूड बनी तेहू नाय लेइहैं। ऐसन है ना, अब भैया कना बिकाई और लौट चलबू घरे बच्चों खास मुँह ले ले। रहे दे जीजी, आज इन्हीं के ऊपर थोपे रहो, बिकाई तो बिकाई, नाई तो बिहान से अकेला चला जाई बेचे, कहूँ कोई लिंग नाई ले चला जाई। इहो बात सही है। लैला लैला मीठा मीठा जामुन है, तनिक भर कच्चे से दतोस दबैबो रस रस मुँह मा भरी जाई। सबके जामुन फरियन खाए जिभिया नीला होइ जात है, हमार खाबो त लाले लाल रही जैसे रोज रहत है। देखत है दखिनहिया, ऐसन ऐसन बात कह के बेचत ही कि बिना चीखे कुल नाई रही हैं। आ होई, बेचे दे जौन मेर बेचत ही कहत तो ही जीजी। इतने मेहनत से तूरे गवा गरहा कांटा वांटा में से डाँड़ो होइ जाई जो नाई बिकाई एक्को। अरे, सड्या ना, इहे गौवा तहार हुआ बाबू। ओहो, ललकी भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, अरे जुगुर छल्ला बहिनी, कहो हाल चाल ठीक ठाक ही? यह देखो जीजी, जुगुर छल्ला बहिनी का हाल चाल ये सबसे पहले पूछा ना। अरे तो का भा दोस्ती तो दोस्ती। हाँ, हाँ, सत्यनाल भैया, सब ठीक ही, हाल चाल ठीक है उन्हों लोग का। ये भौजी, ई करिक्की मेहररुआ कौन हुआ है? जबान संभाल के बोले ना, उखाड़ के हाथ में पकड़ा दे तोहरे। अरे दादा रे दादा, ई तो कटही ही। अरे सत्यानाल भैया, अरे पछुआहिया जौन हमरे देवरनिया आए रही नौकी, नरदहू माई जब मर गई रही तो बियाह कै नाई ला रहे ओकर दादा, उन्हीं पतुआ हुआ। ओ अच्छा, का भा भौजी लोग फरियानी के धंधा करे लागू का? का हो मनई, मने लेना ना देना, जरा देख तो लेना, देखा है सबका। अरे रुक रे, पहली पूछत है हाल चाल, इतने दिन बाद मिला है, अक्सर हमरे लोग के गाँव में जावा करत है। या सदेनाला भैया, अरे हमरे लोग ई बढ़िया पेड़ मंगाए रहे ना ऑनलाइन, तो ओका लगावा गए तो बहुते फरत है बाबू, नंबर एक का है। घरा भर खा खा कचाई गए रहे, तब कहा गए दादा एक ट्रक फरा है तो काहे ना ले चला बेची डारे। जनते हो काले फल हुआ, अब कहाँ यह जुग मा केहू आमुन जामुन पावत है, पेड़वे उछिन्न हुए हो जात है अब। हाँ, ई जब से स्याही अड़ैला बड़ैला, ई कुल चली सुअरी अड़ैलवे बड़ैलवे, तब से पेड़वे उड़वे खोदि डारत ही, खाए डारत ही। अब कहाँ पेड़, पहिले जमतुआ रहत रहा तो हर जगहिये जामुन फरियन फरा रहत रहा। अकाले फल तो होबे करे भौजी। हाँ तो भैया लइ लियो। चलो ठीक है, फ्री फंड में खाए कह रही। अब यह हुए देखो कितना व्यवहार में फर्क। अब दूसर केहू आए हो तो कहत बाबू इतना रुपया किलो हो, इतना रुपया किलो हो, भौजी कितनी नीक हू कहू भैया लइ लियो। ये दादा, ये तो जान गए कि हम फ्री में कह रही लइ लियो। रुक जा बड़की माई, नाई जाने पइहैं कि फ्री में बेची। हाँ तो डील कर रिया कोइली। ऐसन 80 रुपया पाव कुलवर बिकात है सहियर वहियर के किनारे, लेकिन तो 45 रुपया पौवा है, लइ लियो। ओ, पैसस दिहा। लाओ बहाना मार के भाग ली। मने अब जो चला जाए यहीं से 4-5 किलोमीटर दूर, तो कान कितना मिल जाई पेड़ में फरा। अब दूसरे दिन कहियो बेचे बचे अइबू आप लोग, तब लइ लेबा। आज बढ़िया जल्दी में हई, जाए का चाचक बिटिया आवत थी चौराहा पर रिसीव करे, गए रही दवाई करावे। तब जाओ बाऊ। हाँ, तब जाओ बाऊ। हम तो सोचेन इतने दिन बाद मिले ही, कहा थी लइ लियो भैया, तो हम सोची खाद दे थी। नजनी के खरीदी, हाँ, जवारे में गन्हात है। चला गा सड्डे ना लवा दाई जरा। आ जीजी एक और कहा था काले फल हुए, कहाँ मिले आमन जामन, तो हम हो सोची खरीदी। अरे हम किनरवे रहन सुनन है बरबरात जात है कहा था, अब यहाँ से 4-5 किलोमीटर के दूरी पर जाई तो कान कितना फरा मिली। तो जाता नहीं, मरता नहीं, तुरता नहीं, फरल का कहूँ आसानी से मिल जात है, चढ़क परत है, पसीना गारक परत है, तब मिलत है। आ बड़की माई जो तो ई मीठ हुआ तो नीक हो तो अपना खा डारा जात हमरे लोग घरे, कवन जरूरी रहा आए के बेचक। अरे तो वह कुल तो सोच के चली रहन रिया कि जब ई मीठो नाई है और गुदो नाई, हमार खाली देखा भरे गुदा है, जब खाओ तो खाली कुल ठर्री ठर्री बियबे हुए। तो कहा गए इतना मेहनत करा गए तो चलो बेची नाई, चार पैसा मिलिन जाई। चलो हो जीजी ना, आओ चली कहूँ दूसरे गाँव, यह गाँव में लागत है फरियनी पेड़ बाय, तब मरत है कुल मिला आए नाई। हाँ बड़की माई सही कहा थी छोटकी काकी, ऐसने कोनो गाँव में चलो जहाँ फरियन का पेड़वे ना हुए। तब चलो दादा। या जीजी, अब का अपने वीडियो देखे वालन के ओर ताके लाग्यो? हाँ, वह हमहू सोची थे कि जीजी ताकत ही तो ला हमहू ताक दी थोड़े का सबका। अरे का करी ललकी दखिनहिया, यह सोचे नी कि लाओ आज हमरहू लोग ताक दी इनके लोग के ओरिया, हमरे लोग का तो हरदम ताका ला। हे, टुकुर टुकुर देखती हो क्या? हे, आँखें तेरी, हे, चेहरा तेरा, आँखें तेरी, हे, चेहरा तेरा। चली था ना भैया लोग, बहनी लोग। अरे हाँ, देखी के जाने कौनो गाँव बिकाइन जा, जहाँ पेड़ सेड़ ना हो, वही गाँव जाई, सही कहा थी कुल। चल बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, के जाने अपने वीडियो देखे वाले कमेंट करें कि जीजी हमारे गाँव में आई जाओ, यहाँ एको पेड़ नहीं है। हाँ, बउरहिया, देख ली है बिड़वा की कथू लाग नहीं फरनिया है। ये कुल मेर खवाइब उनके लोग का? अरे जीजी, कोयली के दिमकवा कहित ना है आज कान कहाँ है। हाँ, मने बताओ, एतना कमी है, हम ये खवाइ देब कहो।